अब गोहूँ वहूँ ना काटब, गोहूँ आउ वही जून मा काटब। आई हाँ बहिनी, यही गोहूँ काटे के चक्कर मा हमार भैंस कोयर नाय पावत बाय खाए का। और बरसीन बोए रहन है, उहो खतम होई गए। आ दुइये तीन रोज मा हमार गन्नवा कटवे बाटे। चलत हन अपने गन्नवा में जक बोझ बियारा काटब, आ लइके जाब मशीनी में काट के दई दियब, खइहैं आपन। आई हाँ बहिनी, जाई हाली हाली काट ली, घमवा बड़ा तेज से हुए लाग। अच्छा तो अब हम चलत हैं घरे, बहुत देर होइ गए हमका आए। अरे रुकबू यार, अब्बे जाबे किहू। पता ना काहे तुहसे बतियाए लागी थी तो ना, इहै मन कहत है हमेशा ऐसे बैठ के तुहसे बतियावा करी। मन तो हमरो कहत है कि जाई ना, ऐसे बैठ के तुहसे बतियावा करी, लेकिन काव बताई, हम सोची थी कहूँ हमरे घरा वाले देख लेइहैं तो काव हुए। काव हुए काव? हियाँ कहाँ आवत है तोहरे घरा वाले देखे तुहका? बैठो बतियावा जाए थोड़ी देर, अब्बे जाबे किहू। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है, बड़ा अच्छा लगता है। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। तेरी छोटी छोटी बात, तेरी हर एक मुलाकात तड़पाए मुझको, लम्हा लम्हा तेरा साथ, लम्हा लम्हा तेरा साथ। क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है, बड़ा अच्छा लगता है। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। ला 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 ला। आही रे मोरी मैया, हैया कटऊ आज हियाँ बैठा है आराम से। ई बताओ हैया कटऊ, तुमका कहा सुबेरवा चलो गोहुआ कटवाए लियो, तो कहो हमका जाए के बाटे कामे पे, जाए तू काटा। आहि रे दादा, ई कलुआ क माई कहाँ से आके पहुँच गई हियाँ? यही काम चलत बाटे तहार, यही कमात हयो तू कि अपने नानी के बलाए के लफराइट करत हयो दोनों जने बैठ के। और तू हो भतार काटो, तुहू एकदम से बौराई गए हयो। और तुहका दोनों जने का दुइ तीन रोज पकड़न, और ऐसा ना मनू भतार काटो, आज तुहका मारब जरूर। दुइ तीन झापड़ पाई जाबू तू ना, तो होई जाबू सही। एक बात बताए दी थी कलुआ क माई, अगर यका हाथ लगाए दिहियो, तो देखत यह यही बगले गन्ना बाय, यही गन्ना तूर के तुमका गन्ना ही गन्ना मारब। भगवती काटू, तू हमका मारबो, हमका? चलो तू हमका मारो, आज यनका मारब जरूर, चाहे एक्कै दुइ झापड़ मारब यनका। आह, भतार काटा, तोहरे जाती हमार घर बिलाई गवा, आज तुमका बिना मारे छोड़ब ना हम। छुअलती है वकई बरवा कि ना, पै दू तीन चटकना लागे, तहार दिमाग सही होई जाए। हैया कटऊ, छोड़ दिहो हमार बार, छोड़ दिहो, नाई ठीक ना खाए, जाने रहो। भगवती काटू, तू एकरे जाती हमरे ऊपर हाथ उठौबो, एकरे जाती? अब यही के लइके तू रहो, हम जाई थन कहूँ मर मुराई जाब, बस छुट्टी पाई जाबा। रहा दोनों जने फैला हरे आपन। जा देखो नाई सही में कहूँ मरे जाते हुए। मरे नाई कतई जाती हईन, जहाँ जात हईन जाई दियो उनका। हे मम्मी, हे मम्मी, कहाँ जाती है यू? हम तो तुमका खेतवा में हेरित रहन है, तू कहाँ हुआ जाती है यू? चला जा कलुआ, चला जा तै घर का, हमरे पीछे ना आवता है। आज ही उनके दहिजरक पुतऊ के जाती, बूढ़ बहराए के मर जाबे हम। माई दादा रहे फैलहरे दुइनौ जनी। हे मम्मी, रुक जाओ, ना जाओ मम्मी, रुक जाओ। अरे बचाई लियो, हमरे मम्मी के बचाई लियो केहू, हमार मम्मी नदिया में कूद गईन। अरे गोहार लागा, गोहार लागा, बचाई लियो हमरे मम्मी का केहू, नाहीं तो हमार मम्मी मर जइहैं। बचाई लियो केहू हमरे मम्मी का, बचाई लियो। अरे गोहार लागा, गोहार लागे केहू बाय, बचाई लियो हमरे मम्मी का। हे सुनु दखिनाही, जैसे कहूँ कलुआ गोहार लगाए बाटे। हे सुनु तो दखिनाही, ई तो जैसे कहूँ कलुआ आटे गोहार लगाए बा, चिल्लात बाटे। हाँ बड़की जिज्जी, सही बात कहती है यू। नहीं कल्लू भैया खान अवजिया लागत बाटे। अच्छा, गोहूँ हूँ काटब बंद करा, अब आवा चली देखी यही नदिया के तीरवा सेवजिया आवत बाटे। हमरे मम्मी के बचा लियो केहू, हमरे मम्मी के बचा लियो। का भवा रे कलुआ, काहे का रोवत हइसु? हे बड़की अम्मा, हे चाची, हमरे मम्मी के बचा लियो, हमार मम्मी नदिया में कूद गए हईन। आही रे मोरी मैया, होई देख बही जाती बा ललकी। अरे बड़की दीदी, चला हाली से कूद के बचावा जाए ललका दीदी का, नाही तो बही जइहैं नदियवा मा। पकड़िस दखिनाही, पकड़े है सही से? हाँ बड़की दीदी, पकड़ ले हम, चला निकाला। अरे दादा रे दादा, बड़ा गहिर बाटे। हाँ बड़की दीदी, गहिर तो बाटे, अपने आप का संभारे रहियो, नाही गोड़ वोड़ कहूँ सरके। अरे दखिनाहो, हमार चिंता ना करो, पहिले इनका निकालो कौनो खान हियाँ से। मम्मी, ए मम्मी, मम्मी। का वाय रे कलुआ, का वाय? अखिया खोलो मम्मी, अखिया खोलो। काव करे हमका बचावे लागियो सब जनी, हमका मर जाए देती, हमार मरबई ठीक बा। काहे का हो ललका, पगलान बाटियो? आज तुमका कुछु होई गवा हुअत तो ई कलुआ कैसे रहत बताओ? कम से कम अपने गेदहरक बारे में तो तुमका सोचे के रहा है। सही बात कहती हैं बड़की दीदी। अच्छा ई बताओ ललका दीदी, काहे का तू नदिया में कूद गई हो? का बताई बहिनी, जवन दहिजरक पुतवा एके बपवा बाटे, एक ठी वही चमटोलिया के बिटिहनी आटे, वही से रोज मिलई जात है। कामे बूते पे जाए तो वहीं चला जाए, कमाए ना जाए। अउ हम बहिनी दुइनो जने के देखत देखत गए नकताए। तब आज हमरे नाई रहाइस भय, गएन उनका भतार काटू मारे जाइत रहन है। यही भगवती काटू हमार झोंटा पकड़ लिहिन, पकड़ के हमका मारे जात रहे है। तब्बे हमरे रिस लाग है, बताओ, ये वकरे जाती हमका मरिहैं? तो उनके जाती तू हियाँ मरे चली आई हू? ई बताओ, तू मर जाबू तो का केहू के लइके जाबू कि उनके दोनों जने के सुधार देबू? एक बात हमार कान खोल के सुन लियो तू, आज के बाद से मरई कटे के बारे में सोचियो ना। सही बात कहती है बड़की दीदी, अब उनका भतार काटो ना, चला तीनों जनी जुट के और लतियाई दी, बस सही हो जइहैं।